नाहीं भाई, तो चिंता ना ले, हम मोटरसाइकिल लियब, जल्दी से जल्दी लियब, काहे से बहुत होइ गवा अब। पता नाहीं कहाँ रह गई, इन्हें हम कहाँ जाई हेरी, का रहे ही कहूँ रहबे। यहाँ का करत हो बप्पा? यहीं खड़ा रहन, का करी? कहाँ चला जाई? तोहरे लगे आयन रहा। असल बात घरा रहो। हाँ। तो करजहरू आवत हो तमाम। अब वो तो तो ऐसी बगिया में लुकान खड़ा हैं चुपाए मारे। को आई घर से लौट जाई है चाहे जे आई। ऐसी थोड़ी जान पाई है बिगाड़ू कहाँ। अब बप्पा लेकिन अब चलाऊ ना है। का हो? अब का हो कही मोटरसाइकिलिया? तब मने मोटरसाइकिलिया हम कवन में लाई दी? तमाम मनई से कर्जा लिहा हन, घरे दौड़ दौड़ावत हैं। अब कैसे हम लइके तुहा मोटरसाइकिल ले दी भैया? चलाए लियो कुछ दिन और काम। अब इतना दिन, कुछ दिन, कुछ दिन रोज कहा तो कितना दिन तक चलाए ली? वो हमार जियरे जानत है। तब का करी? अब हमारे सुख के नाई लीत है, रुपया पैसा कमी है तब नाई लीत है। तब कौनो जुगाड़ करो ना तो हम जाइत है शहर। शहर ना जाओ बच्चा हमार, हम नाई रह पाइब तोहरे बगैर। अकेल तू लड़का हमार एक ठू हो, दुई होते तो एक ठू मुँह देख देख काट लीत कौनो में। अकेले हो तू, चला जाओ परदेस, हम कवन में रहब? तब जाओ हम कमाए कौनो में ले लेब। नहीं तो परदेस ना जाओ। हाँ। हाँ, रुका रहो, हम जुगाड़ लगाई थे एक ठू। तब कौनो जुगाड़ करो ना तो हम ना जा, भाग वाग जाब हम, हाँ। आ चल दोपहरिया है ना, हाँ। चल चुप्पे खाए ली तो खाना, चल। तब तैका बताई वही। हाँ, हाँ, हाँ। तो बरे, हाँ। मिस्टेक ना परे पावे, जौन बतान है याद है ना? हाँ, हाँ। हाँ, बस, औते होई है। हाँ। हाँ, नहीं तब अगर नाव ले लियो तो मुँह मूत मारब। अरे ठीक है, कौनो आई गया, आई गया, आई गया। जय राम, जय राम, जय राम। अरे भाई, का बताई, हमरे करम में आग लाग है। हाँ। हाँ। गलती है। खराब है भाई। अरे होके बहुत बुरा हाल है, किडनियाँ खराब है। अरे यही उमरिया में किडनी खराब है। हाँ। कसम ना, नदिया तोरे सहारा। पूरा दिन रात हम इहे देख देख छुड़ा ले। ना रो बेटा। वही छीना ठोको बाबू, वही तो किडनिया है। हमें का, हम तो जाने किडनिया गोड़वा में रहत है। गोड़वा में रहत है, तू लंडूस मनई, तुहे का पता किडनी कहाँ रहत है? हम मरा जाए थे महीना से यह देखा देखा। तमाम लोकल डॉक्टर, जितना लोकल डॉक्टर ऐसे आसपास में रहे, सबके हियाँ गेन दिखाए। हाँ। सब कहा था ले जाओ लखनऊ। और लखनऊ भरे पैसा ना हमरे पास। अब पैसा के जैसे कहूँ व्यवस्था कर लियो, ना मर जाई तो कैसे बची भाई? अब हम तुहे का करे बतायन है, बुलायन है साढ़ू भाई, तुहे फोनो में सारी बात बताए दिया ना कि चलाओ घरा हमरे। तब वह तो हम देखा है आयरन की काल का कहीं ना पाओ कि लड़कवा बीमार रहा ना आया है। लड़कवा बीमार ना, हमें पैसा 1 लखवा मांगे ना जो लाए हुए नहीं। 1 लखवा? हाँ। अब ओकर कोनो मेर अंदर दवाई करे, ठीक है? जैसे कि तोहरे रहा ले तो पैसों का हमें काम रहा। सारी रात ऐसे रहत है। हाँ। और सारी रात बैठा रहे थे लगाई। हाँ। हाँ, का करी? नहीं तो कहाँ ले? अरे खेतो बारी ना है को बिस्सा कि बेच के लड़के दवाई कराई दी। तो अब तोहरे पास है, भगवान दिहा है, दे दो 1 लाख रुपया हमें, कल जे दिखाई दिल खनो। जैसे पैसा न लियो, सथवा जहाँ कहबो जहाँ तक। तब सथवा कहाँ चलबो भाई, बगैर मतलब खर्चा में खर्चा बढ़ावे। मौसी, आओ। अब जैसे दुई मनई अगर जाब, हाँ। तो कम रुपया में सलट जाए। और ढेर मनई जाबो तो ढेर रुपया लागी। पैसा रहा, लेकिन साढ़ू भाई जैसा अलगे लगइबे रहन, बहुत जरूरी काम। अरे भगवान तोहरे आगे एको लड़के वाले ना आए दिहा है, हाँ। तो यही का अपन लड़का समझ लियो। तो लड़का तो का समझता है? तो लड़का समझे तो कोनो मेर दवाइया कराए ली कि मर जाए। कराए दे दवाइया। वैसे ना ठोको। हाँ। कवन मेर का अश्लील मेर रोवत है हो? वो वैसे भी रहा था साढ़ू भाई, किडनी दर्द ऐसे हुआ था। हाँ, ऐसे अनचक पंचा रोई हैं। और बचपने से ऐसे रोए हो। मौसिया बचा लो अम्मा। तो जैसे क्यों कैसे रोवे तो जान जाओ कि उनके किडनी बीमारी है। ए मौसिया। हाँ, हाँ। बीमार होना तो ई का होए हो? कहाँ? ई का ऐसे करते मौसिया, मौसिया? अरे अब ओकर तबीयत नाहीं ठीक है। हाथ इधर उधर घुमाओ तो चाहे जहाँ लाग सकत है भाई। तो अपने में लगा लिए भाई। का तुम्हें मस्ती सूझा है और हमार जान जात है। साढ़ू भाई, अब का करी, बहुत जरूरी रहा, लेकिन तोहरे कहे पा, तोहरे मजबूरी पा। जैसे लड़का हमार ठिकान, हाँ। जैसे पूरा रुपया, हाँ। तुम्हें लौटा देबे। ठीक। 1 रुपया हमें नहीं चाहिए कोई के। अच्छा, तो हाँ। कि जैसे हम 50,000 ले ली, नहीं, 50 ले ली। नहीं, नहीं, कामे ना होई। हाँ। हाँ, काम नहीं होई। पूरा दियो 1 लखवा। हेलो। हाँ। अब जैसे बप्पा। हाँ। जाए मौसिया निकरे ना तो हाँ, हाँ, हाँ। जाए। करी। हाँ, निकरो, हाँ। जैसे हमरे जाई। देर होत है। अब जैसे ना। सुन लियो। हम जाब। कहाँ जाबो? जहाँ जाबो। नहीं भाई। ना मौसिया, वो नहीं छिनारी की तरफ है। नहीं। हाँ। अब काल के यहाँ आरी पनवस। हुआँ हमरे कहे कि उनके साढ़ू लड़का के बीमारी रहा, सार साथे नाहीं गए। हम ना नाहीं तोहे कहा। बप्पा, हैं? हम ना जाइब कि हमार मौसिया चले परेशान होए। परेशान हुए। ओ ना सोचो, हम खाना पानी पैसा अपना हम खाइ लेब, तोहार नाहीं खर्च करवाई। नाहीं तब आखिर वैसे गए कौन फायदा निकरी? जब झूठे जाबो तो हो पैसा बहाइबो, उहे पैसा हमें दे दो, दवाई में घटे लगा देबो। ना। अब जाइए इधर उधर, टेम्पो में धक्का खाइए, कौन मतलब निकरी? नाहीं, हमरे पहचान में चौपहिया है, मंगाई दी। नाहीं तो चौपहिया ना जावा जाई ना। हाँ, हाँ। काहे? अब एसी में बप्पा जनता हमरे चक्कर आवे लागत है। खराब है, ओकर एसी नाहीं चालू रहे। एसी नाहीं, जैसे चौपहिया में बैठा था, जैसे चक्कर आवे लागत है। हाँ, हाँ, का टेम्पो वाला मौसी जाए। हमार तीन चक्कर खाली बैठे ठिकात है बस। टेम्पो है। हाँ। जानकारी में है टेम्पो। कौन वाला हुआ? डीजल वाला जौन पियला जाए। ना तो डीजल वाले में नहीं जाई। हाँ। हाँ, बैटरी वाले। चार्जिंग वाला। चार्जिंग वाला जौन तीन पे रहत है। अच्छा, अच्छा। हाँ। मौसी हमें वो आवाजिया नाहीं करात है। हाँ। अब तबीयत खराब है बेचारे के। अब वो वहीं भड़बड़ भड़बड़ आवाजिया होती, तब कहाँ करात है? चलो ठीक है बाबू, का करी, तब जाओ करवाए। हाँ। जाओ, ये फोन बातें किया की हो। ठीक है, ठीक। हाँ, और पैसा तोहार सोच समय लौटा दिया। ठीक है साढ़ू, हाँ, ठीक है, पहले कर दवइया कराई लियो, पैसा दे दियो। और सढ़ुआइन का हाल चाल ठीक है? वो ना हो पिरौधी। कब है? अब का करे, हरदम पिराते रहत है। अरे तो का करबो भाई, अपन अपन करम। 6 महीने खाई तो। अच्छा, अच्छा। हाँ, तो हरदम पिरात। चलो, बहुत बढ़िया है भैया। हाँ। भगवान तुहूँ का एक ठो दे दिए। ठीक है, ठीक है, हाँ, चलिए, चलिए। जाओ। पाए लागे मौसिया। ये भैया। गए? गए। हेलो, पैसा। अब का करी एकर? अब एका चाहे गाड़ी ले लियो, हम तो कहते गाड़ी ना लियो। हाँ। हाँ, हेका ले चलो जमा कर दी। हाँ। हाँ। कौन मेर? जीवन बीमा। जीवन बीमा कर दियो। हाँ। हाँ, जैसे तो अबे काल का निकल लियो, लाड़े तीन हो जाओ। तो वो बढ़ के 10 लाख हो जाई। तब? तोहरे कामे आई। हमरे कामे। चलो हिला के बैंक पर। चलो, चलो। कहाँ रहोगे बरे? यहीं रह। पूरा दिन तू यहाँ जुल्फी लगा, लखा लियो, लौंडियाबाजी करो साले। पूरा दिन घूमा तो कुछ मिल गया था तुम्हें? का भवा? का ना भवा? बप्पा जइहैं मर जइहैं, खाए को आधा हो जाई। पेट भर खाना नहीं खाए पाइबो तू। एकदम झटियान। जय राम जी साढ़ू। ओ, तोहरे सब आखिर घरा ना बहरवा है बैठक। असल बात घरा ना ठीक परत है। हाँ। घाम है। पिरात रहो, हवैया नहीं लागत है। ऐसी छाँ है। और वो बगियो छाँ रहत है। जैसे मौसिया भाई, कुछ आराम भवा। होई गवा, अब टाका वाका तो पूरा फिट होई गवा, ठिकाई गवा। अबहीं कुछ है। हल्का फुल्का ऐसे। बस अब वो नहीं जानो। हाँ। बहरहाल, वो का ठिकाई गोबरे, अपने मौसिया का एहसान तो जिंदगी में भूले ना। नहीं। हाँ। अरे होल लियो, पहले के मौसिया। खुश रहो, खुश रहो, खुश रहो, अब दोबारा ताक के अगर मौसिया तोहर पैसा समय ना देते, तब तो तोहर अपना काम खत्म रहा। अरे हटाओ हो, हम हाँ। रिश्तेदार ना कामे है तो क्या आई? हाँ, तब वह कहन बाबू, तब? बहुत तोहर एहसान है मेरे ऊपर। और का? हाँ। और तब कहाँ रहे हो? कहूँ ना आए, बस। अच्छा, ये बताओ हो हाँ। कि जैसे ऑपरेशन भई होई, हाँ। तो कहा तैसे खूब लम्बा टाका मार से चीरा रहा, देखी तो बाबू। नहीं, तब वो अंदर किहिन। अरे भाई, तो अंदर किहिन तो ऊपर चीर के तब तो अंदर किहिन। लेजर से किहिन, लेजर से। लेजर लाइटिया से? नहीं, लेजर से महीन के जाते पथरी मा, जैसे किडनिया के लम्बा चीरे के परत, हम आज देखे ना बप्पा गूगल। नहीं, नवा मशीन आवा है गोबरे। जौन हमरे सबका भवा है। वैसे 1 लाख रुपया लागे। लेजरवा का बिंदी छपा हुई पेटवा मा। ओ ना, छपरा खत्म। दिखाई दो बाबू, आज तक हम ऑपरेशन करा आदमी ना आई देखे हम। हम बप्पा अपन इज्जत केहू ना दिखाए चाहे। हाँ, हमारी अब कहाँ इज्जत, ठीक है? हमारी इज्जत ना हो, ए, बड़ुइया के हिस्से, बड़ुइया पा। बड़ुइया से फिर क्या निकल मेरे अंचक बच्चा ले जाए, खो हुआ किडनिया तक पहुँचा दी। हाँ। हाँ। अब कह दियो का तनिक भर दिखाया जाए तब। अरे तो ना उचित पर। देख ले तो का? ना, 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 अरे अब लड़का रहेगा जवान है। अपन एक काम करे, ये ऐसा ले जाए हुआ, हुआ हाँ। खिरिया पर रोक दिया, ऐसा, ऐसे थोड़ा मुने रहे, हम देख ली। अब वहीं बप्पा हथवा जाई, तो ऐसे सिस्टम खराब हो, उन्हें का फायदा है, देखो। हाँ? चलो, साढ़ू भाई, छोड़ो का कुल दुनिया के बवाल। अब वो लड़का ठिकाए जाए, बस। और हमें दुनिया के बवाल नहीं करे के। मौसी हो तो वो जैसे आए रहन ना, हाँ। पैसवा के अब काम रहा, तो पैसवा दे देते हो। जैसे तू कह रहा, 2 महीने दे दे, अब 4 होई गवा। तो पैसवा तो वही ना हो पाई, रुके पड़ी, नहीं गोबरे? अब बप्पा, अब अब कहाँ? जैसे लड़को तबे तो फिट हो जाए, सुनो बतिया। अरे, लड़को तो 2 महीना कह रहे हो बाबू, हमें काम है ना, जैसे असल में यहाँ हम घरा बनवाए दिया ना, कच्चा गारा घर है। हाँ। जोराव रहन देवाल। हाँ। अब बरखा आवत है। हाँ। अगर छत्ता में लदा बाबू, तो गिर जाई पूरे देवलिया। तो हमार 4-5 लाख रुपए नुकसान हो जाई, तो पैसा दे दो, छत्ता लदवाए। मौसी, अच्छा यार, कुल रह गए हमरे तोहरे मा। तो वही तो कम से कम 10 रुपया रुके परी गोबरे। कम से कम, अब कम से कम 10 रुपया। अब जनता गरीब दुखिया, कौनो सहारा ना है, कौनो। अब हमरे का है? तब? उहे खाली घर है, हाँ। और वो टीना धरा है। सेटरिंग वाले कह दिया ना, हाँ, लेबर का कहि दिया ना, बस वो सीक सीमेंट के 1 लाख रुपया बना है और वो है अपन। कौनो मेर तू काम चलाओ आपन। नाहीं तो कमवा नाहीं चली, जैसे उधार ले लेब तो फिर हमरे हाँ, उधार ले। ना, उधार ना देबो, वैसे हम 4 लाख और ले चुका हम दूसरे से। हाँ। हाँ, तो हम ई कहित है कि जैसे 10 दिना बदिया एकदम कंफर्म है, पैसा मिल जाई तो हिसाब से हम जाए। हाँ, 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 पक्का, पक्का है। हाँ? हाँ, पक्का, हमें तनको संकोचे नहीं है। हाँ। हाँ। तब का करे के, जाई कहि दी कि जैसे बाबू अबहिन आए हमार पहुँच है। हाँ, 10 रोज बाद, बाद, बाद। ठीक है साहब। हाँ, भाई, ठीक है। मौसा, लेकिन एक काम करिए तो ना, हाँ। जैसे अम्मा जनते हो हमार मर गई। अच्छा। तो जब जाए हुई तब भेज दियो मौसी का, अम्मा मेर उन्हों देखात ही ना। भेज देबे यार, ले आइबे। हाँ बाबू। हाँ। हाथ जोरी, एक महीना से पूड़ी खाए के मन कहत है। लेकिन अपने मौसी का देखाई दिहो। का? टकवा। अरे हम कहते मौसी तो देखी ले हैं रात बिरात भाई। बिरात दिखाई दे हम तब। मौसी कहाँ छुपाए मिली? जैसे उनका लड़का हुए। हाँ। जब तू इतना बड़ा रहे हो, हाँ। गड़खुल्ला रहे तो तोहे गांड धोआ रहे हैं ऐसा, ऐसा। हाँ। अरे दुधवा तक पियाइन। अब हाँ, पका रहे हाँ। तो कुछ फूकर रहे हैं। अरे का फूका जात है सार, इसे उ तेल डाल के फूका जात है, उ कुल दूसरे के पूछा हो गबरे। लंडू साहब वाला काम करत हो। क्या ना फूका? तो का रे मौसी फूकर है इनका बका मुँह में। हाँ, तो मुँह मौसी तो फुकबे की ही नहीं तोहार। कोनो में तो राय है? चलो ठीक है, उन्हें टकवा दिखाई दिहो। काहे से वो बहुत, अबे कहूँ जान पाई है ना बाबू, हाँ। कि केहू का ऑपरेशन या ऐसा कुछ भवा है, हाँ। तो बिना देख लिहा वही नाहीं मानत थी। हाँ। अगर ये अब वही बैठे होती ना दिखाओ रहे, हाँ। अब तक इनका पैंट वैंट खोल के हो हाथ धइ देती। हाँ, मजाकी तो ही। कितना मजाकिया ही ना? बहुत, बहुत। बात है जब हद से ज्यादा मजाक करत ही गोबरे। ससुररिया में बैठा रहे हो तो तार गड़िया खोदिया देना। अरे अब कुल ना कहो साढ़ू भाई लड़के के सामने। हाँ। हाँ, अरे बेइज्जत हो गया ना हम। ऐसे? तब हो। हाँ, बैठा रहे बस आए, बस से गड़िया में लुकुड़ी पियल देहिन इनके। अब बूढ़ा बुढ़ऊ हमरे सब रहे वहीं। का बताई बप्पा? हाँ। अरे 3 रोज तक पिरान ना भैया, अब कुल ना कहो। लुकुड़िया वहीं तक धरे हैं कि हमरे लड़के बच्चे हुए तो दिखाए कि हमरे मौसी गाड़ी में लुकुड़ी करी ना। अब कितका लुकुड़िया रहा मौसी वो? सियठा रहा, सियठा। साढ़ू भाई ना कहा हो का कुल। चलो अच्छा ना बेइज्जत करो हम्मे। हाँ, ये है कि ले आओ, काल के जाओ। अरे लिहाई भो। काल हिन के जाओ। काल हिन? हाँ। हमें बहुत याद आवत है अम्मा के, तो उन्हें आँखी के सामने रही है तब। अब जैसे लड़का ऑपरेशन कराए हैं, हाँ। तो जैसे ओका फील आवत है कि हमार महतारी होत, हाँ। तो हमार सेवा सत्कार करत। करत। मेर मेर खाना बनाई दिया। तब जैसे लाओ, कही जाओ, जब मौसी, जब महतारी। महतारी। हाँ, तब। हाँ, तो वही कहना। हाँ। साढ़ू भाई, जय जय राम। जय जय राम, जय जय राम। मौसी, पाए लगी। खुश रहो बच्चा, खुश रहो, खुश रहो। तो ये तो एक हाँ, जाओ। एक मौसिया हो। ठीक, ठीक। हाँ। साले एकरे ऐसे मौसिया मिल जाए तो मुँह मा मूत दी हम। बहुत बड़ा हरामी है साला। अब तगादा, तगादा, कहाँ देबो पैसा? अब कुछ दूसरा जुगाड़ खेले के पड़ी बप्पा। अब नहीं, पैसा दिए के? पैसा दिए ही खातिर लिया ना। वह तो अब गेम खेले में तो है हरामी हो। हाँ, बस तू निश्चिंत रहो। बस। हरामी तू कहो हम। हाँ। हाँ, हम गेम खेले में कम हरामी नहीं हन। हाँ। हाँ, ऐसा गेम खेलब ना, हाँ। कि दुनिया याद करी। बस, बस, बस। हाँ, आओ। साला का बताई, कोनो दिमागे में ना आवत है, काव करी, काव ना करी। तो त्यारे दिन भर इधर उधर गांड मराओ, कोनो मतलब नहीं करता। मौसिया, आइ गयो? पाए लागे मौसिया, पाए लागे मौसी। और? हे, यही भाई रहा ना? हाँ, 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 का भाई रहा? ऑपरेशनवा। बैठो, बैठो, बैठो। अच्छा। हाँ, बप्पा, बप्पा आउते रहे ना? हाँ। यहीं कहूँ गए हैं। जैसे भाई ना है तो ला देख लिया जाए। अब मौसी ने भाई हमरे शर्म लागत है। ऑपरेशनवा इनके है ही पेड़ुआ भाई है। हाँ। हाँ, हाँ। देखी भैया। ना, मौसी अब तुम्हें अकेल रात में दिखाई दिया पाए। आइ गयो साढ़ू भाई। अरे। जय राम, जय राम। राम, जय राम, जय राम। नमस्ते जीजा। खुश रहो, खुश रहो, खुश रहो। और का हाल है? और सब तो हाल चाल ठीक है। बहुत जबान का पक्का हो भाई तू। अब जैसे कह दियो तो मने आइब ना हम। हाँ। तब लाओ अब जौन है ई देख डारा जाए। का? या यहीं भवा। अरे रहाई दो बाबू, हाथ जोड़ी। हाँ। हाँ, तू तो वही पीछे पड़ा हो। अब जीजा देखई खतियान तो देख ले ना कहाँ जैसे वो बिना देखे ना आई जाइए। असल बात देख ले तो भाई तो रहबे करे हैं तो 3-4 रोज ना तब। हाँ। कहाँ हुआ? दिखाई दिए अब रात जैसे अब छोड़ जाओ, 4-4 रोज रहाई। ना का करे, यहीं हमहू रहबे ना। नाही ठीक परी भाई। ये सोच के आए ना जैसे। एमे न टिकाई। हाँ। उन्हें छोड़ जाओ, वो रहा। नाही रह पावत है, अकेले डरात ही। वह कैसे बनइहैं खइहैं? अरे ले मौसी, ना। अच्छा ठीक है। अब जस कहाँ है मौसी तहार, तो वही में करब हम। हमें कर देना रहबो। नहीं, नहीं, रह ले, बीमार है, बना के खवाई दे। हाँ। जैसे 4-4 रोज बनाए खवाए दिए। रह ली जैसे एक दिन। हम कहते कौन फायदा झूठे जाल बोल पाले हो? जाओ घरे, आओ बाद में तब। अच्छा, अच्छा। अब जैसे आई है वही दिन। तब? अपन पैसो दे दिया। बा, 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 बा। तब जैसे आज सोमवार है। अपन चला जाइए दोनों सोमवार परानी। है, बीफे के आई। सुख के? नहीं। नहीं। बीफे के ना, ठीक है। नहीं, सुख के। सुख के हमें अलग जाए के है। हाँ। हाँ, सुख शनिचर अतवार के अलग जाए के है। का सझवा काहे जाए वो? हाँ, जैसे आज सोमवार, हाँ। मंगर, बुध, अब बीफे, हाँ। 3 दिन अपन, 2 दिन बिचो में रह लिए, अब आज लेके तीन, हाँ। और फिर ओकरे बाद एबे लिहा जाबे। ठीक है। हाँ। हाँ। अब यहाँ पैसवा कहीं ना सुकवे के दिए का, जैसे कह रहे हो बप्पा उधरवा मांगे रहे हो। हाँ, पैसवा पे इंतजाम सुकवे के हो पाई। तब रहा है जो सुकवे चलाई पे। हाँ, बिफैया कहाँ हो पाई? तब और का? बिफै जेबे नहीं करी। चलाई भो ना। अब हो सकत है बप्पा का 2 दिन लेट हो जाए। ना नहीं। बाबू, लेट ना, लेट ना करो बाबू, हम लेट नहीं होई बबरे। अरे अब दूसरे लेट पैसा सुख के पूरा व्यवस्था हो जाई। हाँ। हाँ। ठीक। होका खातिर खटका ना करो, हमार जिम्मेदारी। चलो ठीक, हम जाइत है। तब पानी धानी पी लो, मौसी लेके। नहीं, पानी वानी नहीं पीबे। हाँ। हे, ते में दिखाई देते हो। और रहाई दे, जब ना आए दिखाई हम देखा। मुतास लागे बप्पा, हम आई थे। रहा दियो। तो ना परेशान करो। वहीं चलो दिखाई दियो। काहे परेशान करते हो? एक तो बेर तो तू देख के फोटो खींच के भेज। हाँ, मौसी, हाँ, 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 एक नंबर। राती में, हाँ। ठीक। हाँ। ठीक। पाए लगी। जियो, जियो, खुश रहो। जाओ, हाँ, जाओ। बाबू। आराम से जाओ अपने साइड से। चलित है। हाँ, हाँ, जाओ। जाओ, जाओ। फिर आए जल्दी। आराम से अरे, आया। जल्दी ना, 4 दिन बाद आयो। गोबरे हो। हाँ। ले जाओ मौसी का अपने घर में। हाँ। और पानी धानी पियाई दियो। हाँ। और पूरा बताइ दियो। हाँ। कहाँ कहाँ सामान धरा है, कुल खाना पानी बनावे वाला। बा, बा, बा। और बनावे हम जाए थे काम से। ठीक, ठीक। हाँ। चल मौसी। जाओ। भैया। हाँ। अब हम्मे नाई सहारा है कि हमरे गाड़ी में हरदी लागी। अरे सार, पहले हमरे गाड़िया में लागे, तब तोहरे लागी बादी में। तब जब तहार होबे ना करी, तो हमार कहाँ से हुई, बताओ ई? अब यार, इतना बियाह है, देखियन, बप्पा देखत देखत मर गए, लेकिन अबहीं तक कहूँ हमार बियाह नाई सेट भय। अब हम कइली तो घर वाले मनिहैं ना, कहिहैं जोड़ा भी छोड़ दिया। बताई? का है बिगाड़ू भैया, बहुत बढ़िया है। कहाँ रहो बाबू? अरे गवा गरा भैया के बियाह देखे गए, हाँ, तैन नाई भो कहूँ। यार, जू तन्ने ना हकार देती। चाहे तब असल बात जैसे चिरौजी भाई बढ़ के, बढ़ के ना। का हो? तोहार सकलिया हाँ। नाई ठीक लागत है। तब कवन मेहरारू भाई आपन जिंदगी चापर करी? एक बात कही काका, गुस्साबो तो ना। का हो? तोहरे सकलिया कौन बहुत ज्यादा तो हमार सकलिया ना नीक हुआ, तब मेहरारू आगे पीछे घूमत ही हमरे। तू नहीं के। जान पाया? काका बहुत नीक है। हाँ। अच्छा काका, ई बताओ, अब सकल ना हमार नीक हो तो हमार बियाहवे ना हुए? हमार भाई आदर अड़ुआ मरा जात है यार, हम तो हइये हैं। बियाह काहे ना होई? काहे? बियाह होई। कैसे होई? मगर रुपया खर्च होई। अरे यार, पैसा हाँ। की बात करते भैया, हम 2-4-10 लाख खर्च कर दिया। अब कौनो मेर हमार भैया घरा बस जाए और हम तो रड़ुआ हैं, हमारे भाई वो कही बस, अभी नहीं खोई जात तो हमरो होई जाई। हाँ। अब बताओ का करी? तो रुपया 5 लाख लागी और मेहरारू छल्ले पटाक दे अब तुहैं। हाँ? हाँ। बा बता दी, यही लागे तू हलो पैसा। हाँ। हाँ, और चलो जब, ही लागे देवाओ। और जब कहो तब तुमसे मिली भैया, और 4 लाख जब मेहरारू हमरे हवाले कर देबो, हाँ। तैसे तोरे गूगल पे कर देबे हम। 1 लाख है ई? 1 लाख है, गिन लियो भैया। तो मेहरारू जान ले तोहरे घरे ही। हाँ? अरे हाँ। यार, अब कौन है? और खाता नंबर ले लियो हमार। हाँ। और तुहैं अब्बे चलो मेहरारू। हाँ। मेहरारू तोहरे साथे भेज दीत है। और शादी ब्याह करे कुछ काम नहीं है। अरे। और ले जाओ घरे। हाँ। और फार्म से राखो। और अकाउंट नंबर ले लियो और रुपया ट्रांसफर कर दियो खाता में। अरे काका, टेंशन नहीं लियो, हिला के हम देख रे। खाता नंबर लियो। हमरे व्हाट्सएप पर भेजो तो नंबर वाला हम सेव कर दी। हेलो। ठीक। मेहरारू खत्ती मरा जात हो। हेलो, ये भेज दियो अपन। ये पर अकाउंट नंबर आओ, पासबुक का फोटोया खींच के भेज दियो। हम भेजे देता तत्काल हाँ। है। और तोहरे चलो, हाँ। घरे जाओ, और ना यही लागे चलो। यही लागे चलो हाँ। यार। और पहुँचो, जैसे रुपया भेज दियो, मेहरारू चलो यही लागे लेके जाओ। बैंकवा जाए पे तब तो बैंक। आओ। आओ। बैठो। ऐसा है ना हाँ। कि जैसे बहाना से पठोए के परी। बहाना से? अरे जैसे अब हिली मिली ही हमरे सबके सथवा। तो रिश्तेदार होता है। अरे भाई हम लायन है। धोखाधड़ी तो जैसे हम जौन कहब जौने भर तू बतवायो। हाँ, हाँ। फादिल बात ऐसी ना किहो। धोखा ना होए पावे। धोखा कौन यार, हमें हाँ, मेहरारू चाहिए, और तू ले जाओ अपने घरे, बात खलास। जैसे हाँ। कहा हम हाँ। चाहिए कि हमरे सबके साथ है ना धोखा हो जाए। अरे कौन धोखा? मने हम एक नंबर काम है हमार, कौन धोखा भाई? अरे यार, मने कौनो चोरावे वाला चीज हुए? ना, जैसे भैया कि काकर खीरा हुए कि हम चोराए के लाइन तुहैं दिहा देत है? जैसे भैया के हमरे ना ही पता है ना, भैया तोरे सब पता है। हाथे से काम चलाए। ए गोबरा, गोबरा, यहाँ रे। ई गोबरा के हो भैया? लड़िकवा हमार होए। लड़कवा तो हाँ, जवान होइ गए। जवान होई? तब और का? ये है लड़का हुआ? हाँ। यही तो जवान हो। हाँ भैया। कब है? अरे एक ठो काम रहा, बुलाए ना तुहैं। हाँ। हाँ। तब? कि जौन है, एक ठो आओ सुनो तो तनी भर, बैठो बाबू, आई थे। अच्छा, बतवा आओ। का बा गोबरे। पप्पा? हाँ। ये लोग आए हैं ना, हाँ। एक ठो काम से। हाँ। हाँ, तो हम कहेन थोड़ा फरके हुई के तुका बताई दी सारी बात। ये तो लेकिन जैसे दरिंदा दिखात है। बा, दरिंदा परिंदा सबसे का मतलब है? हम पप्पा देख लो, फालतू बकचोदी करो ना हमसे बस। वाह। तुहैं कुछ है पता? मने ऐसे 2-4 हजार खर्ची है मेरे मौसी के साथ। साले 2-4 हजार का बात है, 5 लाख के बात है। पूरी जिंदगी ना कमाए पाइबो, लौड़े मिल जाई जिंदगी। 1 लाख नगद देसी हाँ। और 4 लाख ट्रांसफर करी खाता में। अरे पकड़ो। 5 लाख? हाँ। मौसी इतना महंगा बिकथिन? अरे बाप, चुप रहो साले। हाँ। खाली तू उन्हें मौसी के बलाई लेके आओ वैसी। हम लेके आई थे। और बस वैसी जुरते नाटक कई के रोवेला। ओ सब तब। हाँ, कि जनता मौसी का हम आए थे पप्पा। आओ लेके। का बात रहा बाबू? कुछ नहीं, गया ना, एक ठो पर्सनल में बात रहा। लड़कवा से बतावे। अच्छा। कि बताए दी। हाँ, हमें थोड़ा जाए खल गए। कहाँ जात है? अरे जाए थे थोड़ा काम से, 2 रोज रुके के परी। हाँ, तो हाँ। पैसवा जौन है, काल खतम तो ट्रांसफर कर। आज। तब आज? आज। संजय का बैंक चुप रहो, फदिल्ला बात ना करो। बप्पा। अरे अब ना कहो बप्पा, का बताई, आफत फाट परा और का कही। काहे रोवा? अरे गोबरंग मौसी का एक्सीडेंट होइ गए। कहीं हमन के पहले ना पता। मोटरसाइकिल से लड़के गोड़वा टूट गवा। हम ही लागे देते तो लोग रो ना, हम जाते ही। तब कहाँ में जाबो? बप्पा। अरे बप्पा का बताऊं? मेरे बाबू से कह दो छोड़ दिया। बाबू तू चुप हो से भांटा जो जाबो ना। अरे भाटा जो तुम जाते ही रहे। हाँ, तो एक काम करो, लिहा जाओ बाबू। भैया कहा था? अरे कहाई दियो भाई, अपने घर अपने हिसाब से हैंडल कर लियो। अच्छा। हाँ। चलो भैया तनिका। बस छोड़ दियो घर। छोड़ दे, अरे हाँ। रुक जा, बतवा ले भैया से। अरे तो कमो हो जाई ना भैया। हाँ, अब कह दियो। हाँ। चलो बाबू, आराम से करो ना मौसी। ठीक ठाक है ना? हाँ, ठीक। हाँ, जाओ बाबू, ले जाओ। हाँ। आराम से करो। बस फिट है गया मामला? तब का? अब 5 लाख रुपया मिल गए। 4 लाख हो। 1 लाख उन्हें दे दे, 4 लाख खत्म। कब का दिहे 4 लखवा? अब्बे दे हैं, अब्बे ना दे हैं तो पहुँचब घरा जाए के, खाता नंबर तोरे देना, मैसेज चेक किया कि हो। हाँ। हाँ। हम जाइए का 1 लाख जमा कर। जाओ। हाँ। गोबरे। हाँ पप्पा। अरे आज सुख है भैया। हाँ। हाँ, निश्चिंते बैठा हो। तब का? अच्छा। मने साले मौसिया तोहरा वही कहीं ना कुछ जुगाड़ सोचो। अब एक जुगाड़ है पप्पा। कौन जुगाड़? ठीक। बस, बस, हाँ, फिट है। यह कह दो बस, हमसे मतलब हो ना कौनो। हाँ। वही जाने। बस, बस, बस। ए मौसिया, आइ गए, आइ गए, मौसिया, आइ गए। जय राम। घरा गए रहे हो बाबू? खुश रहो, खुश रहो, खुश रहो। अब हम एकदम घरा गए ना तो वैसे तोरे रहे हो ना। हमरे ही रहित है। तो हम जान गए कि अब यह जान, अब कौन फर्क है, 10 परग लामे है, घरे रहो चाहे ऐसे रहो, कौन फर्क है? मौसी तहार कहाँ गई? गोबरे। बुलाए लाओ, हमारे पप्पा, हम निकल आए। ओ। पैसा इनके दियो पहले, पैसा दियो जाए। जबान के हम बहुत पक्का हन। बहुत ठीक। हाँ। पैसा दे दियो। चाहे जाई जमाना से लाई, हाँ। कर्जा धरता लाई, तब मगर जेका जबान दिहन वो टाइम पर दिया पैसा। लाए हो तो जैसे पैसा भाई दे दियो दूसरे को। नहीं, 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 नहीं। नहीं, नहीं, कौनो बात नहीं। जैसे बप्पा के जबान जान लियो, काव कही। बिल्कुल निश्चिंत। हाँ। वो एक काम करो ही, हाँ। अपने मौसी का कह दियो, और चलें। काव कही? काव कही? अरे भिनहवे गई बाबू। कहाँ सुबेरवा गई? मने पहुँच सुबेरवा गई, मने सुबेरवा चूरा भूजा लावा जौन है, कहिन कि हमें धान बैठावे खाए, तू फोन किहा रहे उनके लगा? हम ना आए फोन वोन किहा रहे हैं। तो हमरे सब ना जाने थे, ई कौन? वही गई भिनहवा। ये हमियर ना हम अगर मौसी, हम मुँह में मूत देब, अगर मौसी कुछ होइगा तो जान जाबो। अरे हम तोहरे सबके मुँह में मूत मारब जो कुछ होइगा तो। अरे बाबू, सुबेरवा गई, फोन लगाए पूछो, फोन लगाए पूछो। तो कुछ कह तो ना दियो, मारे वारे तो ना है। ये कौन बात हुआ हो? देखा तो बगैर मतलब का बदनामी सा हो। वाह, लियो मोबाइल ये स्विच ऑफ बतावत है। तो हे हम इनके पप्पा हम रिपोर्ट करब हम इनको। सुनाए, हम एफआईआर करब। कि कौन एफआईआर करबो? कि इनके घर से कब निकली, कहाँ गई, कहाँ ना। अरे बाबा, कहाँ वहाँ कुछ ना, बकचोदी ना करो, मौसी पर ना, हम जान जाबो पर। चाहे जहाँ तोहरे सब हेर के लेके। कहाँ रे, कहाँ लेके आए हमरे? ए, ए, बिकाऊ, ये कौन है मेहरारू का जोड़ा हो? यार, ये 6 महीने प्रेग्नेंट ही। ई का? मने साले तू ही बिचौम लाग रहा, हरामी साले। मैं तो कोने बिचौम लाग, का कहा? बना दे यार। वो सब ना, वो सब बात झूठ है, झूठ है वो सब बात। कौन बात झूठ है? सार मारब गिर जाबो। का कह रहा हो? अरे भैया, हम मेहरारू हेरे रहेन, और ये नहीं भेज दीन हमें लगे, और 5 लाख रुपया लीन, और ये भैया 6 महीने के प्रेग्नेंट ही हो। अरे सार तू, ए मौसिया, मौसिया हो। सारे निकल, मार, मार, मार एका। साले ने का, मौसिया, मौसिया। का पैसा दिया ना तू सार। ये मेरे के हरामी साले। हाँ? हे मौसिया, झटिया न रहे। झटिया सारे, केकरे सारे ऑपरेशन कहा गांड दिखाओ। रहे दो बाबू, रहे दो। कुछ हइये ना सारे के, देखाओ। कहाँ चीरा है सारे? कहाँ पेड़ुइया चीरा है सार के? कुछ ना है चीरा उरा, हम देखे रहे हैं। कुछ ही करी तो नहीं रहा तोरे साथ। अरे यार, जैसे शुरू किहन, जैसे भैया वो लात मार दीन, कहिन हम 6 महीने प्रेग्नेंट हम। अरे, अब का बताई वहाँ? बातचीत। बातचीत। हाँ, वही कहते ना, हम मुँह मूत मार दे एक जन के। हरामी साले। हमसे कहे, हे भैया। हमसे कहे कि अब तै सारे। हे मौसिया। कौन मेर के, मौसिया। आओ मारो भैया, आओ मारो। कौन में सारे निकल। हे मौसिया। कुत्ता साले। रहे दे मौसिया, रहे दे। सारे अरे बेच के वह पैसा बेच के हम एक सार दिया था। रहे दे, रहे दे। मारो और मारो। किडनियां निकाल के सारे गणिया पेल देब पे तोहरे साले। किडनी सार के खराब। ये सारे तो कोनो चूतिया आदमी ना होई है। हे भैया, तहार सामान वापस कर दियन, अब हमार पैसा वापस कर दियो। क्या कह रहा सारे, वापस करो। मारो सारा पे गिर जा। हम मूत मारब साले, दादा, लड़का को हाथ उठाओ तो। हाँ। मारब ना, हाँ, साथ दिया भाई। साले। रिपोर्ट कर। चलो, हम और FIR करबा इलाके। तब तो तू जांच पड़ताल करके ले जाए चाहिए ना। मने हम का वाला मशीन लिया रहन कि नाप ली पैसा अपन ले, इनके चीज धरा है। हाँ। इनके अम्मा जब मर गई ना, ओकर चीजिया धरे ले लेते हुए पैसा। हाँ, चलो, अब लगा हम जाबे ना, हम तो गवाही दियब। हमार 5 लाख दियो। इहो कहबे कि मेहरारू हमार स्मगलिंग की ना, बेची ना है। और आपन पैसा मांग ले जौन देत रहे। हमार तो अलिया तो ही लिहन तो। कौनो सारन के हमरा सबका योगदान नहीं चाहिए, 1 लाख दे दिया गई इनके। हमरा नहीं कर जहन कहीं। ए, 5 लाख हमार दियो, नहीं मारा ऊपर पतला मर जाबो। दे, दे, दे सारे दे। कहाँ पाई पैसा हम? कहाँ पाई? मार, मार, अरे मार, सार, मार। तू हजम करी वो हमार। ए, भड़ुआ, भड़ुआ भाई। भड़ुआ भाई, भड़ुआ भाई। मार, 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 हरा, हरा खून डाल सारे हरामी का है। खून डालता तो ठीक है। चूतिया सार। देबो कि नहीं पैसा हमार 5 लाख? देबे कि नहीं देबे रे? पैसा हम ना दे पाएब। तो हम 100 नंबर पर, 112 में तब का देबो तू? ना, मौसिया। छेड़ी नहीं है तू है? हाँ, हम गवाही देब, छेड़े रहे। हाँ, 376 लगवा, 376 साल के ऊपर। ना, ना, हे साड़ू भाई। ना, अरे, पैसा रिश्तेदार होई तोहार बाबू। अरे, साल तब चप्पल रिश्तेदार लायक हो तू। रिश्तेदार हो। हरामी साले, तोर मुहरई का है? हमारे इलाका कहूँ 200 मीटर में तो तोहरे गान डंडा पियल देब सार। काली एक झांट। और 200 मीटर के बदिया? 250 पर रहा जाए। मुँह मा पियला। 250 पर हमरे रहब ना। हाँ, 250 पर ए, साल भर। बकचोदी ना चोदो, हमार पैसा दियो हम भाई। वो ऐसा ना आई दे है, सारे बहुत निकर घट्ट आदमी है। तो फोन कइ था भाई, 112 पर रुक जाओ। हम बुलाई थे तब 100 तो बुलाई ले हो। रुका। चिटिया लाई देबे कि नाई देबे? तोहार मामला निपट गया ना? हमार नाई निपटा है साहब। तो जाओ। काहे जाई? हाँ, हम निपटा लेबे हार। हम नाई जा पाए। जब तक इन्हों ने निपटा देबो, नाई जा पाए। हमार दियो पैसा तो लपलाई। गलत काम किया। देखो, 112 हम डाल कर जाई। करा यार, काहे दिया लगाए? काहे तू सन पाता हो? तो पैसा दियो ना हो। हम तो यहीं हम निपट लिया जाए ना। नहीं, निपटा वाला तू सार हम करो। फंसाइबे फिर से। चला, मतलब तय चल ले। जाओ। जा मौसी, हमार मिला पैसा, चल। जा दो, जाओ। हाँ, अब बताओ, गए हुए। का बताई? पैसा हमार। पैसवा कवन पैसवा? पैसा? तब ठीक है, तब जेल के लिए तैयार हो, जाग ले। एक हफ्ता राखे रहो साला, पैसवा चाही तुम्हें भाई। मार लियो सारे। अरे, कमरा हरामी साले का। मार लियो, मार लियो सारे। ये कह रहे? साले बाप के सामने शर्म लागत है। वो मारे क्या है ना? जाए जा साले 112 वाला ही, और तो उसका जेल में करके 112 वाले साले। हाँ। 112 वाले बस साले तीन लोग। आयो ना साले ने मोहम्मद मारा मारी डारा। हरामी साले, मने चार रुपया लेके रखे रे सार का पैसा दे दिया भाव। पियल जाओ जे हमरे का जान जाओ। काहे पियल जाबो? मने हुआ ये में हमारे पास जुगाड़ है। हाँ। हाँ, एक काम करो, 5 लाख है अपने लगे, हाँ। 1 लाख घुमा दियो, चार है भाई। हाँ। आओ चले नेपाल। बस, बस। बैग चलो पैक करो। चलो, चलो। चलो। हाँ।